मलकिन, राम राम। दूर रहा, दूर रहा। का हुआ? नमस्ते। कहाँ आज कैसे दिखाई गया, हट गया? अरे मलकिन, तई बैठे दिया। अरे दूर रहा, वहाँ बैठा। अरे बैठ जाई दिया। नीचे बैठा। बैठा मालिक, इनका बोले दिया। बैठा नहीं तो नहीं, बैठे नहीं देती हैं। आज कैसे तुसे कहाँ रहत गया? एक महीना होइ गया। अरे मलकिन, पूछा जिन, चला गए रहे, बहुत चली गए रहे, बहुत दूर। कहाँ गई रहू? रमचौरा गए रहे। रमचौरा गए रहे तो रमचौरा से कैसे लौट गया, होत गया? अरे भात करे गए रहे। रमचौरा गए जी, भात होत है? हाँ, अब होत है, अब भैया, हम चली गए रहे बस दोनों जने ना। अच्छा बता, कौन कमवा है? तू तो वो में एक घंटा का ले गया। एक तो महीना के 2 रुपया देबो करिए, 5 रुपया। उही में इतना दिन कहाँ रहे, इतना दिन कहाँ रहे हैं? 2-5 रुपया देत रहे, अब 1-1 रुपया कम होई गई दोनों जने का पगार। बहुत ढेर देत रहू ना, ई ना इतनी महंगाई जौन 2-2 रुपया, 4-4 रुपया जमाना में जब एक महीना तुसे काम करबे, एक महीना गायब रहबे, ऐसे केकरे घरे है कि तोका सबका पगार देत रहे? बहुत कंजूस मलकिन है। ए, तोका कहत ना रहे कभी, हम धनवान रहेंगे, जेकरे जितना रहत उतना कमी रहत, जल्दी। चला, अच्छा बताओ, कमवा कौन करे का, जल्दी जल्दी का कमवा करे का, चल हमको दिखाओ। कमवा बहुत है करे के, आज यहाँ गया तब कमवा छुट्टी ना दे, बताई दे रही। अरे दोपहर में तो करबू बस। हाँ, दोपहर में करे यहाँ बस कमवा। कि संझवा में करबू? फिर काम कर दिया, केथा में नौकर बना हाथ गया, जिन फिन करे का काम। अच्छा चला बताओ मलकिन, करबे। हाँ, करबो। और जो ना तू झाड़ू वाड़ू घर में लगाए डावा, पोछा ओछा लगाए डावा, बासन बढ़िया करे के हाथ धोए आए। चलो तू बांस काटा, घरे में टटिया बांधे के है। चलो दिखाओ। भूसा उसा दिखाया। हाँ, भूसा उसा धरे के है। हम बैठी है जा। हाँ। बहुत कंजूस मलकिन है। गए हमरे मालिक के लिया के देखा, टटिया उटिया बंधावा, बता, हमका घर और बहरे का, उनका देखाई का, फिर हमहू चली पूछी का का करे। का मलकिन, ये बसवा काट हाँ, ये बसवा काट डावा, एक फट्टे चीर डावा, चीर के जौन है बांध डावा टटिया। चला ठीक है मलकिन, काट लेते ही। हाँ, काट डावा। आए, जा चली देखी हम उनका काम बताए, क्या करत उरत यहाँ कि नाहीं। खानो वानो देबू कि नाहीं? खनवा कमो करत, खनवा मिले भाई, आई अब पहुँचते यहाँ तुरंते तोका खनवा चाहे लागे। हाँ, तनी खनवा में पूरी सब्जी उब्जी, पनीर उनीर बनवा। हाँ, सब बनवा देबे, चला खात जाया। का, लेकिन काम करबे तब मिले खाए के, न करबे त ना मिले कुछ। चला बताइए ठीक है। नौकर कमी हमका ना है, ना जहाँ पैसा दे बावन अरे जने। करत ही काहे गुस्सात ही? हाँ, जात हाँ, हाँ, करत जा, का कहथिन, करत तो फिर पैसा कौड़ी मिले। हम जात ही देखे उनका। बतावा ल्या, अइसने मलकिन होई चाही। बतावा, इनके हियाँ करबो करत, कहत हियाँ कमी नाहीं बा। इतना देर से मलकिन गए हैं, अबे आई नाहीं। कमी का करते हैं? अब जब से आए हैं, तब से बैठी नहीं है का? का करी मलकिन? आ, तोका ना का, तोका हम बता के गए, तू का कर दिया है बे? आ, हमका कहाँ बताऊ? हम कहे, उनका गए, हम बताए दे तो आवे, हमको बतावा, बताओ। इतना दिन से तू आज कई कई साल से हमरे हियाँ काम करती आवे, तोका हम चली दरे दरे देखाई कराई, तोका ना बा तो समझ में आ कि हाँ, यही हम मलकिन के कमो करी, तू करे के होए। का इहे घर बाहर का है ना? आ, घर बाहर है कि का कहथिन, अपन जो घरे में सामान पाती, रिश्ती गिरिश्ती तू ही तो धर, ओका सब उठाए धई दे, वो तू अपन अब बाहर बटोर ले, अपन का कहथिन, नहाए धोए ले, अपन आई यहाँ तब का भाई, दोपहरिया में जात जाबे, ही खा, ही रहा, फिर अपन वो जात जाए सब। ठीक है मलकिन, जा आराम करा, हम जल्दी बाहर। हाँ, कुल बाहर वाहर डाव, हमका जाए के ना जाए के, हम उनका देखे कि टटी के कहे बाने, देखा बाने पान कि ना है। ठीक है, जा। हाँ, कही जाओ। ठीक है। एक तो मलकिन, हम, लेकिन माने के पड़ी, हमरे मलकिन कंजूसी में है। का कहत हैं, बतावा, टूटही टूटही झाड़ू है। आज कई साल से कहत ही एक ही नीक के झाड़ू खरीद द्या, कहत निही से बहारा, आ एहमा डंडा ही डंडा बचा बा। बहुत मुश्किल से जान ल्या, इहो कहूँ परुए पाए होइहैं, अबही खरीदे थोड़ी होइहैं। का कहत ही, तो टाइम ना पास होता है, बहारत ही। लाओ एक काठी गाने उन्हें गाय ली। झुमका झुलनिया दीहू दीहू करे धनिया वही नगिनिया के ना, दिलवा दीहना ये राजा सावतिनिया के ना। का करी, बहारत बहारत इही जिंदगी पार होइ जात है हमार। अब हमरे मालिक के इही में नौकरी करत करत इहे का, इहे कमवे हमका सबके है, का करी। इहे लागत है जब तक जियब तब तक दूसरे के घरे में इहे घरे वरे बहारब। अब तनिक सोहताई लेबे, मलकिन हमरे ना देखात यहाँ। सोहताई, अबे गए होइहैं उनके लगे देखा, तब फिर हम तनी के आराम आराम कैली का। बन के तैयार होई है। अरे मलकिन ना तो के काठी ना हो गनवा गायली। जब से बदल गई जमाना के स्टाइल रे दैया, अब बेलना पकड़े वाले हाथन में मोबाइल रे दैया। का करी, मलकिन भाई आए नहीं है। एक टटिया बांधे, तीन टटिया आज तक केहू बांध ना पाए। बांधेंगे? हाँ मलकिन, देखा। ऐसे टटिया बांधा जैसे झलकाई झलकाई। अरे हाँ? का तू ऐसे झाँके जाती है का मलकिन, इतनी नीक तो बनी है। तनी नीक ऐसे तोहार के काम आई है का, उनका गए देखे कहती है कि अब का करी बतावे क्या, तू वही टटिया बड़ा नीक बांध के बैठा है। ठीक तो है मलकिन, और का चाहिए, इतना नीक तो बानी है ही। चलो ठीक है, 2 रुपये कटे, बताई देत ही सब ये काम का करती है मलकिन, 2 रुपये देबो कर दो, हम काट लेबू तो का लेबे? कम से कम 8 साल से या 7-8 साल से हमरे यहाँ काम करता है गया, लेकिन तोहार सबके यही काम ही है, तो का करी? तोका सबको जगह जगह, जगह जगह बतावे कि यहाँ करत जा। अरे काहे गुस्सात या मलकिन, रुक जा। जा, इतना नीक तो बानी, अब यूं पता नहीं का दिक्कत ये है। जा दही देखी के का हुआ।